चलो मोटक्का, हम जा रहे हैं काम पर का, तो शाम का यहाँ तनिक बढ़िया बढ़िया बना लिहो। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। हाँ जी बताते जाना, हाँ जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। का बनइहो? आलू गोभी घर मा रखे, बना लिहो। अउ का बनइहो? अरे गोल गोल आलू मेरा ससुरा लगे है, गोल गोल आलू मेरा ससुरा लगे है, गोभी लगे हैं सासु रानी बताते जाना, गोभी लगे हैं सासु रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। तुम बैलानी वैलानी हो का? अच्छा ठीक है, एक काम करो, बैंगन रखे और भिंडी रखी, थोड़ी थोड़ी दोनों के भुजिया बना लिहो। काला सा बैंगन मेरा देवर लगे है, देवर लगे है मेरा, देवर लगे है। अरे भिंडी लगे हैं देवरानी बताते जाना, भिंडी लगे हैं देवरानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। तो एक बात बता हमका, तोर का बनावे के मन है? नौटंकी कर रही दुनिया भर की, का बनावे के मन है तोर? ऐसे सुन, अच्छा, हम शाम का यहाँ कद्दू ले अउबे और बना लीसु, और लौकी नहीं तो ले आई कहो तो। अरे लंबा सा कद्दू मेरा जेठा लगे है, जेठा लगे है मेरा, जेठा लगे है। लौकी लगे हैं जेठानी बताते जाना, लौकी लगे हैं जेठानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। देखे भैया बाबू, अरे देखेउ कतना नौटंकीबाज है कि हमका जौने साग सब्जी बनावे के ना परे कुछ, कतना नौटंकी कर रही। देखेउ मोटकनौ, जौन तुम्हार मन करे जौन बना लिहो, ठीक है ना? हम जाइत काम पर का। एक काम करे, कुछ ना बनाए, हमका भरुआ मिर्ची बना दियो, रोटी से खा लियाबे वह। अरे लाल लाल टमाटर मेरी सखियां लगे हैं, लाल लाल टमाटर मेरी सखियां लगे हैं, मिर्ची लगे हैं नंद रानी बताते जाना, मिर्ची लगे हैं नंद रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। देखे भैया बाबू, और बहुत मजा आवे एका परेशान करे मैया, बहुत मस्करी ली ना आजू। देखे भैया बाबू, और यार थोड़ा मस्करी करे के इरादा है, यही से थोड़ा मजाक कीन जाए, थोड़ा परेशान, हमका बहुत परेशान करत झिनकू क बप्पा। अच्छा, तो तुम जान बूझ के हमका परेशान करे के इरादा बनाए रही हो आज, हैं? तुमका तो मोटकना हम बटउबे वही ने अच्छे से। अरे झिनकू क बप्पा, माफ करे, माफ करे, बस हम कहन थोड़ा सा आज मस्करी कर लई थोड़ा झिनकू क बप्पा से अपने, माफ करे। बाकी ऐसा कुछ नहीं झिनकू क बप्पा, जौन कहिए जौन बना दे, बहुत प्यार करित है, बहुत प्यार करित तुमसे। इंग्लिश में ये का बोलत है? I love you. अरे मोआ झिनकुआ की अम्मा, आज तो झमका दिहो, मजा आ गवा, मजा। ई लिव you नहीं बोलत झिनकुआ की अम्मा, I love you बोलत, I love you. अच्छा देखो, तुमका आज शाम कहिया काम पर से वैसे से उबे तो बढ़िया सा मस्त गिफ्ट लेके उबे, ठीक है? करवा चौथ में नहीं दीना रहा, लेकिन आज मन खुश से कर दिहो माँ, ठीक है? अच्छा चलो ठीक है, चले जाए काम पर का। भैया बाबू उनसे तनिक बतला लियो। तो भैया बाबू बहिनी हो रे, एक कमेंट वाला वीडियो स्पेशल I, जतने हमार व्यूअर्स हैं सब बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करत हैं, तो स्पेशल वीडियो एक ठैया फुल बनउबे, सबको देखेउ। हाँ भैया, कमेंट वाला वीडियो जत्ते जने कमेंट करत हमें भैया बहिनी सब जने देखे वाले, उनका स्पेशल वीडियो पूरा फुल आवे वाला है, और सब जने इंतजार करो, और सब जने अपना अपना इंतजार करो कमेंट का। वीडियो देखे के लिए भैया thanks for watching, बहुत बहुत धन्यवाद भैया। और हाँ भैया, चैनलवा का सब्सक्राइब कर लीन करो और लाइक तो करतुए नहीं ना आप सब लोग, लाइक कर दीन करो, प्यारा से कमेंट कर दीन करो, तो बहुत अच्छा लगे भैया बहिनी होरी, बहुत अच्छा लगे हमका। तो हाँ भैया बाबू बहिनी होरी, यह बता दियो कि गाना कैसा लगा। बता दियो, बस ऐसे मस्करी लिए खातिर थोड़ा गा दीना रहे। और हाँ भैया बाबू बहिनी होरी, देखो करवा चौथ का हमार झिनकू बप्पा गिफ्ट सही वाला लावे जात, अबे तक का तो मजाक चलत रहा, लेकिन अब लाई, कहा था आज खुश हन। काहे कि आज एक ई लव you बोले ना।